अरे जिज्जी, अबहीं होलिया कहिया बच्ची एगो हियाँ दुनों जने आए रहिन, तो चारे रोज बाद काव घटिका बाटे फिर जौन आवत बाटी भाग कहिया? अरे ए बहिनी ललिका, ननदो ननदोई दुनों जने अपने घरे किहिन बाटे झगड़ा, बंटवारा अटवारा करे के नौबत आई गवा बाटे। तो यही के नाते ननदोई कहे कि चलो चली घूम आई ससुररिये, आपन कुछ दिन रह लेबे, जब झगड़ा उगड़ा शांत हो जाई तब फिर ओकरे बाद चली अइबे। यही बदे आवत बाटे भाग कहिया दुनों जने। अरे भागो भला बा बहिनी, पता नाहीं का इन लोग कहिया डेली डेली लाग रहत झगड़ा कल्ला, जब फोन लगाओ तब करकचवे होत रहत बाटे, पता नाहीं कौने घर में लइके जाए कहिया फाट नहीं बाटे बूढ़ा। मने बताओ, इतनी सुतार ननद आपन और इतनी अच्छी ननद आपन जौने घर में भेज दी बाटे कि जौने घर में डेली झगड़े कल्ला हुआ करत बाटे, जिंदगी नाश होइ गया बाटे बेचारे के, यहाँ का जान लियो एकदम से। अरे भागो भला बा बच्ची, का कह सकत बाटू, जौन किस्मतिया में लिखा रहत है ना, वह तो होत बाटे, वसे बढ़ के तो कुछ हो ही नहीं जाई नहीं। एका तुहूँ जानत बाटू, हमहूँ जानत बाटे। अब अपने सबके नसीब में यह लिखा रहा, तो आज यह होत बाटे, देखो अपने सबके साथे। देखो जिज्जी, हम हर बतिया ना किस्मतिया ले दोष नाई देबै, ठीक बाटे, कुछ अपनो गलती रहत है, यही नाते ई कुल मरवा होत बाटे, जानियो, कुल किस्मतिया ले गलती हम नाई देबै। अरे कहो मोटका, का बनावत बनावत बाटे हो? अरे जल्दी से नहीं बनाओ, हमार बिटिया हमार दमाद अउते होइहैं, बस पहुँचते होइहैं। फोन किए रहे, बस ज्यादा दूर है नहीं, समरापुर पहुँचा बाटे, मुश्किल से ना 20 मिनट लागी। और झगड़ा कल्ला कइके घर से एक तो आवत बाटे, खाना पीना खाए ना होइहैं, भुखाने होइहैं, तो बनाए दो जल्दी से, नहीं आए कहिया खाई लें गरमे गरम भिंडी की रोटी सब्जी, भिंडी उन्हें नीको लागत है। अरे अम्मा, तब से बनौते तो बाटी, बैठी तो है ना, हथो गोड़ो हमार रुका नाई बाटे, करते बाटी कमवा। अब ओका एक बात बताओ, अंदरवा हल्के पकाए तो देबे ना, अचिया लागी तबे तो पाकी अपने आप है, होई जाई बस उतार के रख देबे, गरमे गरम खाई ली है। हाँ अच्छा चलो ठीक बाटे, बनाओ, कौनो बात नाई बाटे, हम जाइत बाटे अपन दहिया जमाए रहे, ओमे से मस्कवा निकार लीत बाटे मठ मठ कहिया, ठीक बाटे, आवे तो उन्हें माठो वाठो पिया चाहे दही वही निकार के थोड़े कहिया खावा वा चाहिए तो खाए वाली है। चलित बाटे, हम बहरवा बाटी, अइहैं तो बताए फिर ओकरे बाद, नौके घर बैठायो। अरे भागो भला अम्मा, तुहू पता नाई कान का काल बाटे नौके घर बैठायो। मने आके यहीं सबके लगे बैठी है अपन, नौके घर में हीरा मोती जड़ा बाटे, जो नौके घर में बैठे बजाए के यहाँ लइके सबके लगे बोली है, मैं तो यहाँ आके बैठ गई यहाँ। अच्छा चलो ठीक बाटे, जहाँ मर्जी कही तहाँ बैठायो, और ओकरे बाद हम जाइत बाटन मस्का निकारे, कलुआ कहिया बोलवाई लो, केहू कहिया भेज कहिया, कहाँ बाटे अपन देखात नाई बा बड़ी देर से ना। अरे जिज्जी, अपने कलुआ कहिया बियाहे वाहे कहिया बात वात चलौती, मने कितना बार दुखवा आए, देख लिहिन, देख दाख के चला गए। मने कौनो चीज की कमी है? खेत बारी इतना कुल्ला है, धन जायदाद है, एक्के बेटवा बाटे, कौन ऐसन कमी बाटे? बस खाली खाल करिए बाटे थोड़े कहिया, तो करिया के नाई रहत है, करिया आदमी बियाह नाई होत है। अरे ए बहनी ललिका, ना परेशान, समैया हुए पहिया ही, कुलिया हो जाई अपने आप ऑटोमेटिक। भगवान जेका भेजे रहत है, तेका अकेले थोड़ी भेजे रहत है, जोड़ी बनाई के भेजत बाटे। अब ओकरे किस्मत में जवन लिखी रही, आए कहिया पहुँच जाई, ओकरे लिए खुदे तय हो जाई एक्के बेर। जाड़े परेशान हुए कौनो मतलब नाई निकरी बच्ची। ए बहिनी, हम यह कहत रहन कि सब्जिया बन होत बाटे और रोटियो बनाए के रख दिए बाटी, तो एका उतार के हम औते बाटी, चलो बाहर में बैठो, वहीं तो आपन वहीं रोके वोके रहो, पानी वानी लाए के दे दिया जाई और कलुआ कहिया बोलवाए लियो। बस बंद कइके चूल्हा बुताए कहिया हम औते बाटी, हमहू बाहर में चलो। अरे हाँ, हाँ जीजी, हमहू यह कहत रहन कि चली आपन कलुआ कहिया बोलवाए लेबे, केहू कहिया भेज कहिया। और वैसे फिर ओकरे बाद ये आपन देखब, अगर जो आए जिहे तो बैठाई बैठाई आपन बिछौना उछौना लगाए उगाए कहिया, आपन बनाए बनाए के तू आओ जल्दी से बाहर में। का बा चाची, कौनो काम बाटे का? हमें गए रहे बुलावे, कहत रहा कि चाची तोरे बुलावत बाटी, जल्दी जाओ घरा, तोरे कौनो काम बाटे, कौनो काम वाम बाटे का, बतावा जाए। अरे भैया, काम इहे बाटे, करे खत्ती भेजन ना बुलावे खातिर कि तोरे बुआ फुफ्फा आवत बाटेन, तो पानी दाना पियावे में यहाँ कामे आई किए, तुही तो अइबो कामे, हमरे से दौड़ दौड़ बाहर में थोड़ी लेके जाओ जी पानी वानी, खाना पीना बनाओ जी कि नहीं? अच्छा, ई बारी बारी का बुआ फुफ्फा भाग भाग आवत बाटिन? कौनो परेशानी, कौनो दिक्कत उक्कत बाटे का उनके घरा? कि उनके घरा वाले ठीक आदमी नहीं बाटिन? आय, काहे ऐसा आवत हिन चाची बारी बारी? अरे चाहे बारी बारी आवे, चाहे हजारी बारी आवे, उ कुल बात छोड़ और तै जा देख अम्मा, तोरे बुढ़िया अम्मा का करत बाटी? माठा माठा गए रही, मठवाई कि नहीं मठवाई, जा देख तू। अरे का माई, अबहीं तो मठवा नाहीं मठबे, कब्बे नाहीं आए बाटे मठे खत्ती, अबहीं तू मठते बाटियो। अरे वहरियन बुआ फुफ्फा घरा पहुँचे वाला बाटी, नहीं तू बैठ के यहाँ तू माठा मठो। जान पाई बाटे, चाची हमसे कहीं बाटे जाओ बुलाए लाओ, अगर जो मठबे वो मठवा तो। तो तोहारी मठवा नहीं बरात बाटे, पता नहीं कान को मेरे मठत बाटी, बीरबल के खिचड़ी बनाई दिए बाटी एकदम से ना तू तो। अरे दहिजरू, आओ पकड़ो तनी सा, हिलाओ चार दबला, अब्बे वाला के पता लाग जी कौन मेर मस्का निकाल जात। इतना आसान बात बाटे मस्का निकारब, उ तो हमार जियरे जानत बाटे कि कौन मेर हम निकारित बाटे। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जल्दी से निमट के आओ। हम चाची घर के बाहर में बैठा बाटी, अगोरित बाटे उनके। जान पाई भक्त झगड़ा वगड़ा कइके आवत बाटे, पता नहीं कान कौन मेर हुलिया होई, कौन बता मार वारी न गए वहीं। अच्छा, अच्छा, चलो तू बंचकवा खाली खाल मुँह निकारे बाटे, चलो, चलो हम आइत बाटे, ठीक बाटे, अपन निकार ली मस्को फिर आइत बाटे। अरे का बा चाची, अबहीं आई नाई का बुआ फुफ्फा? मने कहाँ रह गए बाटे? मने सबरापुर कहूँ पा ले बाटे? आधा घंटा पहले न कहे सबरापुर पहुँचा बाटी, मने कहूँ पैदल तो नाई आवत बाटे, साइकिलियो उइकिलियो तो नाई छोड़ लीन घरा वाले ओकरे सबके। अरे कहूँ एरोप्लेन से है का कि जौन आके यहाँ तुरंत यहीं लैंड हो गई है? मने आवत है आराम से, नहीं आवे दियो, अपने सबका अगोरे बाटे, अगोरा अगोरा में यहाँ कौन बुराई बाटे? अरे का हो ललिका, अबहीं आए नाई का? नंदो नंदोई, मने कहाँ रहि गए बाटे? बूढ़ा तो कब्बे नाहीं कही रहा कि मने सबरापुर पहुँचा बाटे, और कम से कम आधा घंटा से ऊपर होइ गए बाटे, अबहीं सबरापुर से नाहीं पहुँच पाइन। अरे हो ले जिज्जी, तू कहिउ का, आइ गए बाटे, पहुँच गए। देखो वो लादे फाने बाइक कौन मेरे आवत बाटे दोनों जने। अरे बच्ची, मोटरसाइकिलिया की ले लिए होती, सवारी वारी बुक कर लिए होती, मने पैदल चल दी बाटे। तबे हम कही सबरापुर आधा घंटा पहले न कही बाटी पहुँची बाटी, और इतना देर लाग गवा आवत। अरे भाभी, तोसे अब हम काव बताई, जे रख हमरे जौन बिन नरक कइ दिए बाटेन घर वाले, हमरे की काव कही। अम्मा हमरे जौने घर में लइ जाए के बियाह कइ दिस बाटे, जिंदगी हमार नरक बन के रहि गए बाटे, नरक एकदम से ना। अरे संझा सुबेरे तीनों तीनों टाइम करकच एकदम से। मोटरसाइकिल कहन की दे दियो, लेके जाए छोड़ी आवे हमें। मोटरसाइकिल तक ना दिन बाटे तो गुस्सा के है ना, घर से निकाल दिए है। देखो बुआ, अगर जो तुहें कौनो प्रॉब्लम, कौनो परेशानी हुअत बाटे ना, तो उ सज्जन कारण खाली खाल तोहरे बगली खड़ा हुआ आदमी है, फुफ्फा हमरे। अगर जो उहे घर वालेन से ना दबाए, मैं सबसे कहे कि हमार मेहरारू हो का इज्जत सम्मान बराबर मिले के चाही, तो केहू के हिम्मत नाहीं है कि केहू बोल सके तुमका। अरे चुप रहा महाराज, हम कुछ बोलित नाहीं है, तो तुहें का लागत हमरे बोलही नाहीं आवत बाटे? अरे अब काव बतावे तुहें, काव कहे, जौने दिन बियाह शादी होई तोहार ना, ओइ दिन पता लाग जाई। 2 मिनट में हियाँ औकात याद आई जाई कि कौन मेर घर परिवार चलाए जात है, कौन मेर सबके बात सहे के पड़त बाटे। हम नाहीं कह पाइत बाटे, नाहीं बोल पाइत है ना, तो हमरो कुछ मजबूरी, हमरो कुछ जिम्मेदारी हुई, एकरे नाते बोल नाहीं पाइत है, कह नाहीं पाइत है, समझ पाए बाटे? तू का समझबो, तोहार तो बियाहवे नाहीं हुअत है। देखो यार फुफ्फा, कुल बात किहो, लेकिन तो हमरे बियाहे वाला बात ना किहो। एक बात एका समझ लियो, जले पहिया नमक छिड़के वाला काम ना करो। बियाहे का नाम सुन के ना, तो हमार एकदम से ना खून खौल जात है। एक बात एका समझ लियो। काहे, काहे? जरि गवा, लाग गवा आग पीछे? अरे पता लागत है कि जले पहिया नमक छिड़कब ना होत काव है। ऐसे तू बोले ना तो हमरो बहुत बुरा लाग है। समझ पायो बाटे? अरे अब सही बात तो हम कहन बाटे, शादी बियाह नाहीं होत है, आवत है बड़ देखो देख के चला जाता हर चेहरे, वह लायक नाहीं बाटे कि तार शादी बियाह हो पावे। जिंदगी भर में तार कब्बो ना होई शादी बियाह, एक बात का ध्यान रख लियो तू। देख लो यार फुफ्फा, हमरे गुस्सा कहिया इम्तिहान ना लियो, परीक्षा ना लियो हमरे गुस्सा कहिया। अब्बे अगर जो गुस्सा हमार सर के ऊपर होई गवा ना, तो समझ जाओ हम भूल जाबे कि तू हमार नात बाटू, हमार फुफ्फा हुओ, एका ध्यान रखे रहो। देख कलुआ, चुपचाप मार ले, ठीक बाटे? अब आया बाटे उतना दूर से ना, चले दे पानी वानी पिए दे, बहुत बत्तई तोर होई के बाटे। नाहीं जिज्जी, सही बतिया कहत बाटे, देखत बाटे कौन मेर बोलत बाटे, अपने बेटवा हुआ, अपने बेटवा कहिया मेर बोलत केउ सुन पावत बाटे? शादी बियाह नहीं हुआ था, मने कहा शादी बियाह नहीं हुई का ओकर? बोले दे, बोले दे कल्लू भैया कहिया, हम तो कहत रहन धोई दिया तनी से हाथ ना, तो बोले सुझाई जाएंगे। पता नहीं कान का तू लड़कवन से लागे लागत हो, मने लड़का बाटे तू तो सज्ञान हो गया बाटे, सयान हो गया बाटे, तोरे अकिल नहीं बाटे कि कौन मेर बोले के चाही, कौन मेर नहीं बोले के चाही। चलो चुपचाप मार के अंदर में चलो, बतकही ना करो ढेर, ठीक बाटे? नहीं, नहीं बुआ, रुको तनी सा, रुको, रुको, ये हमरे बियाहे के बात किहिन बाटे ना। अरे हमार बियाह ई मेर होई ना कि गाँव जवार वाले देखिहैं, मेहरारू का अपने ई मेर रखब हम ना कि चार गाँव कहिहैं मेहरारू देख के कहिहैं काश हम एकर मेहरारू होई। अरे चलो, चलो, रहाई दियो, उ तो तहार हुलियवा देख के लगते बाटे कि तू कवन मेर मेहरारू के अपने रखबो, और तहार बियाहवे अगर जो हो जाए ना तो वह बहुत बड़ी बात बाटे, एका ध्यान रख लियो। देखो यार फुफ्फा, बार बार तू कहि के एका ना हमार बियाह नाहीं होई, हमार बियाह नाहीं होई ना, हमार पारा गरम करत हो। अब्बे ढेर गरम होई ना, तो अब्बे वही उल्टे पैर लागत बाटे भाग के तू अपने घरे दोबारा जाबो। नहीं देखो सरऊ कहिया, हम्मे उल्टे पैर भगई है। अरे अब हमार अगर दुश्मनो आई गई, यमराजो आई गई ना, तब उल्टे पैर भाग के ना ससुरारी मा से हम। एक बात एका ध्यान रख लियो तू, अब जब तहार बियाह नाहीं होत बाटे, तो काहे तू हमरे ऊपर गर्मी दिखावत हो? नहीं, नहीं फुफ्फा, अब बहुत होई गया बाटे, अब तू हमार गर्मी देख लियो, हम तुम्हार गर्मी दिखाइन, रुको तू अब। चुप हो जा फुफ्फा, नहीं तो यही लेके मार देब ना, फाट फूट जाबो। अबहीं तू हमार गुस्सा देखे नहीं बाटो, एक बात ध्यान रख लियो, अब्बे अगर जो मार दिहन ना, तो सीधे कट जाबो, एक बात ध्यान रखे रहो। अरे, अरे, नहीं भैया, नहीं, नहीं भैया, माफ कर दियो, माफ कर दियो बाबू, अब ना बोलब, अब ना बोलब, मारे ना हो, नहीं तो जानत नहीं बाटो, कच्चे उम्र में हम मर जाबे। अरे मेहरारू हमार राड़ हो गई हो, ना मारे बाबू, ना मारे। अरे ए कलुआ, ए कलुआ, दहिजरा पुतवा, फेंक दे रे, फेंक दे तलवरिया, नहीं तो अब्बे बूढ़ा आई है, देख लिहे ना कि हमरे दमदवा कहिया यह मेर करे बाटे, तो अब्बे तोहर जीना हराम कर दिहे। एक बात का ध्यान रख लियो, फेंक दे और जा यहाँ से, भाग जा, भाग जा यहाँ से। तो भैया बाबू बहिनी, एका कलुआ कहिया समझाए बुझाए कहिया भगाई हम, नहीं तो अब्बे बूढ़ा हमरे देख लिहे तो हमरे घर में बवाल शुरू हो जाई। मने उनके दमादे कहिया यही मेर हरकत किहिस बाटे, ई देखत बाटे का। तो भैया बाबू बहिनी, अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जोन बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही।